हाँ जीजी, हाँ, तू सही कहत हिउ। यह गउँवा मा एतना चोर बसा बाटे, एतना चोर बसा बाटे कि केहू के केन पात बचही नाई दियत हैं। रखइबू नाई त बचबई नाई करी कि बच जाए। तब मने काव, यही के नाता तो बैठ के रखाइत हन। चलो दखिना माई के गबवा चराई लिया जाए। ए जीजी, दखिनही जीजी हो, खाना ना खाई के आयु है कि वैसे आए के बैठिउ है? नहीं है, अगर ना खाए हो तो जाई हम ही बनाए रही घरा से खनवा, अपना ही चार कवर खाई लियो। अरे नाही हो ललिका, एतना मेहनत ना करो हमार बहिनी, आपसदारी मा एतना मेहनत करब नहीं ठीक परत है, नहीं तो जो कहूँ मोटका जान पइहैं तो कहिहैं दोनों मिली एक गुट भई हैं, तो वहू खरती बुराई होई ललका बहिनी। ऐसे बढ़िया है कि तू जाओ अपने घरे। हाँ दखिनही जीजी, तू सहिए कहत हिउ। जाइत हन, जाइत हन अपने घरे, जब तू कहते हिउ कि जाओ अपने घरे, तब जाइत हन। आई हैं वहाँ से भाग के।